आज बड़े दिन के बाद, बड़े दिन के बाद आज हम अकेले बैठन है कुछ खाए। यहाँ मार के लड़किया दखिनहिया पीछे पीछे लाग रहत रही। जब हमार कुछ खाए के मन कहे तब नाई खाए पाई, वनहिन के नाते नाई खा पाई। लेकिन आज हम बाजारी में से समोसा और लड्डू और नमकीन मंगवाई लिहन है। आज हम खाब, आज हम खाब, आज हमार मन मानी। यहाँ भतार काटिन के नाते से कुछ नहीं मंगा खा पावत रहन हम। हाँ, नहीं तो बढ़िया मस्त गरम गरम समोसा लाई के कलुआ दिहिस है, और बढ़िया मस्त लड्डू मोतीचूर का। आज तो खाए मजा आ गए। आज हम अपन हिस्सा खानवो नहीं बनाइब, यह खाई के आज हम रहब। पाँच समोसा और नमकीन, बढ़िया बढ़िया चटनी लेके आए बा कलुआ। जिया कलुआ, आज तो हमें मजा आ गया एकदम, आज मजा आ गई खाए में। जिज्जी, ये जिज्जी, जिज्जी हो। आई गे भतार काटी, अबहिन हम एक्को खालम नाई बाटी, आई गे बीच में अड़िन्ना पड़ाई। यहन भतार काटी जैसा लागल सूंघत रहली कि जैसे हम खाए खातिर कुछ खोली, तैसे यहन चले। आई गे, आई गे, अब नाई बा नसीब में खाए के, लई गई यहन। अच्छा, एक काम करी, चोरवाए आई पहिले लेके जाई, तब यहन जब चली गई भतार काटी, तब खाब वही लागे, तब नीक रही। हाँ, हाँ, सही, सही है, पहिले चोरवाए आई। जिज्जी, ये जिज्जी। अरे चुप रह ये भतार काटी, हम वही नाई बोलब, ते चाहे जितना चिल्ला, पहिले चोरवाई ले तब हम बोलब। हाँ, अब ठीक होइ गए। अब आवा भतार काटा लोग, अब हेरा, अब हेरा समोसा चाट पकौड़ी, हम चोरवाए आए कुली। जिज्जी, ये जिज्जी। हाँ ललकी, का हुआ? अरे कहाँ है दादा, तू कब तक नहीं हम बलावत बाटी, तू बोलत ही नहीं है। अरे आव, आव, यहाँ अंगनवा में है, आव, आव, चली आव, आव। अरे जा जिज्जी, तुम्हें हम कब से बलावत है दादा, तू तो सुनते नहीं बाटी एकदम। जैसे लागत बाटे तोहरे घर के हइये नहीं बा। कब से हम जिज्जी, जिज्जी बलावत बाटी, के बोलही के राजी नहीं बा दादा। आ तहूँ है, देखत बाटे ये अंगनवा में बैठी बाटी, अब कहाँ यहाँ सुनाए पड़ी? नहीं सुन पाएन तू कान कौन मेर बलायू। तोहरे कहे कान कौन मेर बलायन, कब तक नहीं टर टर बलावत है यहाँ से, अब के बोलही के राजी नहीं बाटे, मने इतनी दूर नहीं सुनाई है बहरवा से, अब बोलत ही नहीं रही तुम, ई नहीं कहती कि हम बोलत नहीं रहन। अरे नाई रे ललकी नाई, तोका लागत बाटे कि ते बलइबे हम बोलब नाई? हम सुनी नाई पाएन रे ललकी, सही नाई हम सुन पाएन, भगवान कसम हम कहत बाटी नाई सुन पाएन। अच्छा रह दो, रह दो, किरिया उरिया ना खाओ, रह दियो, रह दियो। बता, बता का बलावत रहे? कुछ ना, ऐसा कौनो काम नाई रहा तो हम कहन चली तोहरे लगही घूम आई, देखी जिज्जी का करती बाटी, ई नाते ऐसे चली आयन है। आय भतार काटी, अब यहाँ से घुस के नाई, अब सब तैयार होई के जाए बा, हमार समोसा ठंडाई जाई। अच्छा आओ, आओ बैठे, आओ, आओ बैठ तो बतुआवा जा, बैठा। हाँ बैठो, बैठो जिज्जी बैठो। तब और बताओ, खाना वाना बनाई भे कि नहीं? हाँ जिज्जी, खाना वाना बनाए भे, वह कलुआ दहिजरा के भिनहिस परेशान किए रहा, ओका पढ़े जाए के रहा, जाते नहीं रहा, तो वही के पटक पटक नहुआ न दहिजरा के पुतन, एक हफ्ता होई गया रहा, नहीं नहान रहा, तब नहुआई के वका सपराई के स्कूले भेज के, तब यह जाए फुर्सत पाएन है। हाँ, तो हम कहन चली तनिका देखिए जिज्जी का करती बाटी, हम मिलजुल आई तनिका, हमरो अकेले मना नाई लागत जिज्जी, हिना ते चली आइले। हाँ, अरे ललकी सही कहे, आई जाले तनिका दुई टोक हमहू बोले बतुआई लीले। हाँ, ना हम रही के बाटे हैं, अकेले नाई नीक लागत। अब इनके झिनकुआ के बप्पा फोन किए रहन बम्बई से, वहीं बतुआत रहन। हाँ, अब इनके वीडियो कॉल वाल बतुआई रखे रहे, तो मनहु गए कामे पे। तब रख दिया ना कामे, कितना बतुआई है। ठेकेदरवा दहिजरा के पूत पैसवे नाई दियत बाटे, या मुँह झिनकुआ के स्कूले फीस दिए के बाटे, वो नाई दहिजरा पूत मारत बाटे। पिछले महीने पूरा पगरवे रोके बाटे, देते नाई बाटे। बड़ी विपत बारी ललकी। इहे हाल कलुआ के बप्पा के तो बाटे, वनहु के इहे हाल बाटे। ना ठेकेदरवा दहिजरा के पूत पिछले महीने पगार दीस, ना अब किए दीस एक्को। यहाँ खर्चा पानी नाई दियत बा, दहिजरा के पूत मार के एकदम तरसा लेत बा। तो हमहू फोन किए रहन, कहन कि दूसरे जगह ही कहूँ नीक देख के काम पकड़ लियो, ओकरे दहिजरा के पूते के यहाँ ना काम करो। बहुत होई गया दहिजरा के पूते का अति, एकदम अति कई दिहे बा। इहे तू कुल नाई नीक लागत, घरे रहो, दुई पैसा कमाए कमाओ चला रहा, लेकिन दिल्ली बम्बई नाई नीक है। वहाँ दूसरे की नौकरी करो और दूसरे के सहारे रहो, वक्त पे पैसा वो ना मिले। ये जिज्जी, जिज्जी हो, एक मिली आ रही कम नाई रहा, यह आई के भतार काटी कानी कहाँ से सूंघा सूंघत लागत बा, आज इन्हन हम नाई खा दी है कुछ। हाँ दखिनहा, का भय? अरे कहाँ है दादा तू, कहाँ है? आवा, यहाँ अंगनवा में भैया, चली आओ। हाँ दखिनहा, हाँ हम हूँ आई, आओ, आओ, वैसे चली आओ, आओ। हाँ, अरे जिज्जी, अरे जिज्जी, का भय रे दखिनहा, कैसन ते हाफत डाफत आवत है? अरे जिज्जी, अरे जिज्जी, तोहरे घर में के समोसा और लड्डू बिलरवा लेके बैठ के खात बाटे, हमरे मोहरवा पे। अरे जिज्जी हो देखो, लइके गए कुली हमरे घर में से। अरे बाप, अरे बाप, अब इन्हें हम मंगाए ना। अरे दादा हो, हमार कुल समोसवा लइ गए। अरे दादा। अरे बिल, बिल, बिल। का ललका जिज्जी, तू ही बैठी है? दादा बताओ, कुल समोसा है और देखे ना लड्डू नमकीन कुल रहा, बिलरवा लइ जाके हमरे मोहरो बैठ के खात बाटे कुल आराम से निकाल के। अरे तो हमें का पता रे दखिनहिया, उ तो ते बहिन का बताओ थे तब हमें पता चला है, ना तो हमें पता ना रहा कि जिज्जी समोसा और लड्डू मंगवाए हैं खाए खातिर। अच्छा, तुम नाई जाने जिज्जी, जिज्जी हमरे लोग से चोरवाए चोरवाए खाती रही लागत है। तब जान थे रे दखिनहिया, हम मोहरवा पाई बलावत है जिज्जी, जिज्जी, जिज्जी बोलत नाई है, घर में बैठी है। हमरे जान से वो उहे चोरवावे लाग रही, वो सोची हमरे लोग के समनवा खा तो अब्बा हमरहू लोग के दियत परी, यही नाते ले जाए चोरवाई है। भागव दादा, भगवती पर जाए, जरी जाए ऐसा समोसा या लड्डू, लइ गए बिलरवा नीक भय, हमरे लोग से चोरवावत रही। उहे तब जैसे लागल हमरे लोग कहियो पहिले नाई है। अच्छा भाग, भाग यहाँ से भतार काटी भाग, दुनो ली बतकही करती है ये। हमार कुल समोसा लड्डू ले जाए बिलरवा खाई है दहिजरा के पूत, अतने बैठ के बतकही करती है। भतार काटो, तोहरे नाते, तोहरे नाते लइके गा कुल बिलरवा खाई से, ठीक बा? तू ही आज बैठ गई हो हमरे कपारे पे, हमें खाए नाई दी है, तोहरे ही नाते लइके गा बिलरवा भाग के। अरे जा जिज्जी, तू तो वैसे कहत बाटी जैसे लागत बिलरवा हम ही लिया के लइके आए रहन। जस तू बोलती बाटियो। ते ना लिया के लइके आ रहे भतार काटी, हम थोड़ी कही तो ते लिया के लइके आए हैं। ते ना आए होते, थोड़े रुक के आए होते तो हम कुछ खा ना लिए होइत। तोहरे ही नाते कुल लइके गा हमार बिलरवा। अबहिन हम कलुआ से मंगाए ना दादा कुली, अबहिन हम बाजारी में से मंगाए ना लड्डू समोसा कुली, हमार खाए मन कहत रहा। अब भतार काटो पहुँच गई हो तू जिज्जी जिज्जी करत, तोहरे नाते ले जा को धरन हम चरमाई के, के बते चली जाबे तब खा। अब देख, देख, लइके गा बिलरवा, तोहरे ही नाते लइके गा है कुल भतार काटी, हमारी इज्जत से मंगवा कुल दे देते, हमारी इज्जत से कुल मंगवा दे देना तो खैर नाई बा, हम बताई देते, हमारी इज्जत से मंगवा दे दे। हाँ? अब जा दादा भगवती परे जा, तोहरे घरे और दुआरे आवे के, इनके घरे दुआरे आओ तो बताओ, बिलरवा आई नुकसान कर दी तो चली हमका हम भरपाई करी। जैसे लागत हम बिलरवा सिखाए रहे कि हम चलत है जिज्जी के यहाँ, जिज्जी के बतुआ में बझावत है, अब ते जान का कुल समोसा लड्डुया खा ले। हम बाम की पूजे बाटी, हम जानत बाटी तू लड्डू समोसा मंगाए खाती बाटी। हमें समय मिला तो चली आन तोहरे लगे। हमें ऐसा नहीं मालूम रहा दादा कि तोहार समोसवा बिलरवा खा ली तो तू हमसे मंगबू ना, तुम तोहरे घरे ना आए दादा, ताके ना आए तोहरे दुआरी हम। जा दादा, भगवती परा जा, जरी जा यस मोहारा दुआरा। यहाँ कहियो बात हमें जरूरत नहीं बाटे तोहरे घरे दुआरे, ठीक बा जिज्जी? अगर यस बात ही बात तो। ये ललकी, ते आओ चाहे ना आओ, जाने कि नहीं, ते आओ और चाहे ना आओ, हमार इज्जत से समोसा और लड्डू और नमकीन मंगा के दे दे। तोरे चलती आज बिलरवा खाई से बताई देत हई हमार, तोरे चलती खाई से भतार काटी, हमार दे दे, नहीं तो ठीक नहीं बनी, ठीक नहीं बनी, हम बताई देत हई, हमार दे दे मंगाई के ते। अब जाओ जिज्जी, रहाई दियो। चुप दखिनहा चुप, ते एकदम चुप, बोले भर ना, चुप। अब ते हमार लड्डू और समोसा और नमकीन मंगाई दे दे, मंगाई दे दे, भतार काटी तो इहिन भलाई बा, मंगाई दे दे बस। अरे जिज्जी, अब खा ली बिलरवा तो खा ली, जाए दियो। जिज्जी थोड़ी बलाट लेके आ रही कि चलो तू खा लियो, जाए दो, खा ली, खा ली, फिर से मंगा खा लियो तू बाजारी में से। देख ले दखिनही, जब भतार काटी हमरे मूड़े पर एकदम समझ ले खून सवार बा। हम अब्बा खून कई जब कौनो बताई देत हई, नहीं बोल भर ना, बोल भर ना भतार काटी, बोल भर ना। हम इतना दिन बाद आज समोसा और नमकीन कुल मंगाए रहन खाए खाती, एकरे चलती नहीं खाए मिला है। यह भतार काटी यह है हमरे कपार चढ़ के बैठी है, यही के नाते नहीं खाए मिला है। हम्मे हमार चाही बस। अब तोका ज्यादा पिरात हुए, तोका ज्यादा तकलीफ होत हुए, तो मंगा, मंगा, ते मंगा के हमार डांड दे। आ जा दादा, बोलहु लायक नाई बाटे, जे बोली वो नहीं डांड भरे के परी। हम तो जात है अपने घरे दुआरे, यही करो तोहरे दुई जन जौन करे खो नौटंकी, नौवा झामड़ करे है मार के। हाँ तो जा ना, जा भाग, भाग जा यहाँ से, नहीं जरूरत हमें केहू का, जा। चल ललकी जिज्जी चल, चल, चल भाग चल जान के घर से, और ये जब बलैया तब आवा ना जाए, चल, ये ना छोड़ देही, बड़ी होशियार बनती बाटी, ये के बिलारा खाई ली, तब चली हमरे लोग डांड भरी, चल जिज्जी चल। जाए, जाए, कैसे जइहे ये? बिना हमार डांड दे दे तू घुसक्यू ना, भतार काटो नहीं मार तोहर गलवा तूर देब हम। घुसक्यू ना, बिना हमार डांड दे दे, बताई देत हई। अरे जिज्जी जाए दियो, अब खाई लिहिस तब का करी। बानेरी नियस मुँह ना बनाओ, ई ना सोचो कि हम पिघली जाब, ठीक बा? हमार बिना दे दिहे जाई ना, यहाँ से बताई देत हई हम, बिना दे दिहे जाई ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम कलुआ पठाई के बाजारे में से तोहार मंगाई देब, ठीक बा? तब तू खाई लियो, ठीक बा? जात हई अब हम। मंगाए नाई देब, हम्मे आज के आज चाही। नहीं लागे, आज हमार खाए के मन बा, आज हम खाब, ठीक बा? मंगाई के चुपचाप दे दो, इन भलाई बा, जानी कि नहीं? अब भाग जाओ हमरे घर से, भाग जाओ यहाँ से। का ललकी जिज्जी इतना बेइज्जती बाद ते खड़ी बाटे, चल भाग यहाँ से। बड़ी घर वाली बनी है, बलैया तो इनके दुआरी थूकब नाई, थूकब नाई इनके दुआरी। सही कहे रे दखिनहिया, सही कहे। चल, चल इनके घर से, बड़ी घर वाली बनी है, चल यहाँ से, चल, चल जिज्जी, चल, सही कहे। हाँ तो भाग ना, भाग दोनों मिली भतार काटिया से, कौनो जरूरत नहीं है हमें यहाँ से, जा यहाँ से। भतार काटो लोग आ कपारे बैठ जइहैं, ना कुछ खाए दिहैं, ना कुछ पिए दिहैं। इतना मेहनत से मंगाओ और खाए पिए ना पाओ, वो बिलारा खाए भाग जा दहिजरा का पूत। हाँ, नहीं तो इतना मेहनत से मंगाए रहन कि चलत बाटी खा बढ़िया से बैठ के। अब देखो, लई गए, लई गए बिलारवा को, लड़े मोरा बाप। हे भैया और बहिनी लोग, देख लियो, हमरे बड़ी जोर रिस लाग बा, हमरे मूड़े बा खून सवार। अब तोहरे लोग अगर आपन आपन भलाई चाहत हो, तो निचवा चैनलवा सब्सक्राइब करियो तब जायो। बिना चैनलवा सब्सक्राइब करे ना जायो, मैं बता देती, एक्को जने खैर नाई है, एक्को जने खैर नाई है बिना चैनल सब्सक्राइब करे गए तो। समझो ना, समझ गयो ना? हाँ, तो निचवा सब्सक्राइब कर लियो।